अरे पी के दुई पौआ गइया हाँक दिहले बाबूजी। कोई पौआ पिए, खोल दे बगई बुझरे, फरार होइ गए साँड़े के साथ। इतना दिना से बनी रहे साँड़ पा। बाबू, हमार हथवा देखत है ना, एक बार थूकब ना, मारब ऐसे घप सीम धस जावा दू। अब सार। अरे रतिया अन्हरिया में गइया भगाई देला बाबू हो। बतावा, एक ही गाय हमरे रही, हाँ, उहउ हमरे बाबू से देखा नाई गवा। रात में हम सोवत रहे, गाय के पगहा छोड़ देहेन, गाय पता नहीं कहाँ भाग गई। सुबेरे हम हेरे निकले लई निकैती, लेकिन ओकर पगहाउ तक नाई मिले हमें। जाए दे, बाबू हमरे इतना खराब होइ गया है ना, इनसे हम बाद में मिलब। लेकिन बाटेन कहाँ? कतौ पी सी के पड़ा होइहीं। हाँ, उनकर पियब कम नाई होत बाटे। पियत रहा बुढ़ऊ, जल्दी ही रच के मरबा। हमहू के छुट्टी त मिले, हम तो उसी अघाई गयो है। अब जो दुआर बटोरी, खाना बनाई, सब चीज हमइन करब। वो खाली खाए बिदा हैं, हमहू करब न। पहिले चली उनका हेरिन लेई, तब आई करब। जेने ताकेलू अन्हरियो में। अरे चलल न जाला कि गोड़ पिराला, अरे दर्द होला पौआ में, पी के दुई पौआ गइया हाँक दिहले बाबूजी। अरे पी के दुई पौआ गइया हाँक दिहले बाबूजी। गाय थाकिन दे हैं, अपना पता नाई कहाँ भाग गवा हैं। हमार त मूड खराब होत है, हम इनका हेरबई न करी। लेकिन करी का, हेरे के पड़े, नाहीं त होश में आए बुढ़ौना, मतलब बाबू, कहीं सार हमका हेरऊ नाई आए। चली हेरी। अरे, तो आज हमऊ इतना पी रहे है कि देखी तो बेटवा सार आवत हेरे कि नाय होते। अरे मैं शराबी नहीं, मुझको बोतल तुम दो, मैं शराबी नहीं। एक तो 2 महीना से अखे गाय बुजरी परेशान करत रही, वही मूड़े के बानी पों पों, पों पों कई के जब हम नशा चढ़ाई तब बुजरी नशा उतार दे। अच्छा। वही एक दिना दुई पौआ पिए, खोल दे बगई बुजरी, फरार होइ गए साँड़े के साथ। इतना दिना से बनी रहे साँड़ पास, गुम होइ गई बुजरी। यह देखा, हियाँ आइ के पी कोलरा बाटेन। बाबू! हाँ, धर, धर। अरे बाबू, हम कुकुर ना है, जौन दौड़ दौड़ करत है। हाँ, ए बेटवा, तू है का हो? उठे। इतना पी लेबा, कजनी कहाँ से गाड़ी मुड़ता, ख्याल ही न रहे कहाँ ओलरा बाटी। अरे कायदे सार, कायदे से बोलते हैं। कायदे से बोली? हाँ, अबे हमका जनता न, 70 वाली पी के ढेर जना गांड मारे। तू बेटवा पर जा ना, तोरो मार ले साले। अरे यार बाबू, तोहका जानत हई, तोहार नाम लखन लाल है, वह 70 वाली पी पी 4 साल से बौरात है। भाई सारे अपने बाप के नाम लेबे, लेबे नाम, मारत मारत मुता देब सरऊ। अच्छा पहले ही बतावा, केथा बारे हमार गइया तू छोड़ा है? हम ना छोड़े बे गाय। तब के छोड़े? पगही खोले बुजरी खुदे फरार होइगी। बाबू, हमार हथवा देखत है ना, एक बार थूकब ना, मारब ऐसे घप सीम धस जावा दू। अब सार ते बाप के मरबे, अपने बाप के मरबे। हाँ, मारब, दारू पीबे। दारू पिए पे जान ले बेटवा, हम खुदे तोका चाप के मार देब। बैगन। चाप के मार देबा बुजरी के, दिमाग खराब कर दे यार बाबू, तू बहुत खराब आदमी है यार सही में। हाँ, तो खराब कहाँ आई बे? गाँव के एक एक मनई जानथिन कि हम कितना बढ़िया मनई है। अच्छा। तोका वही जानत हैं, गाँव के एक एक लवंडी, तू दारू के पीछे बर्बाद बाटे। दारू सार नाम जिन ले बर्बाद करत है। उतना बात कर रे बेटवा। तू चला घरे। हाँ सारे, बोड़िया जिन पकड़, ना चुचुक जाए। उठबा कि नाहीं? हाँ तो कायदे से चला, उठत है ना। मारा बुजरी गाय हमार छोड़ दे यार बाबू, तोरे ऊपर बहुत मूड खराब बाटे आज। हाँ तो बाबू गाँड़ मार ले बेटवा। उठा।